दूध जितना रहन सब तो बनाइ दिए हैं। आए उनका दहिजरू के नाती तू निछान दूधवा में बनाइ के पियाइ दू, चाहिए वो दूध के करे हैं का? ए अम्मा, देखा गरियावा जिन। ए भैंसी गोरू दिन रात हम खटत ही, निछान दूध चाय पिए, वो आइ गए दलिद्राहू। का करी? और समधिन, का हाल है? ये आई गया, हाँ, ठीक है। इनका का भा, हमार बिटिया ना देखाती है, तो कहता, एहू आई गएन। बाबू, कब तू आई गया? अरे अबहीं आए बिट्टी, और भले हा? हाँ। हना ले, हम दाना चबैना लाए ही। हाँ, अपन सबको लइ लिहा गदेलन का। आ तोहरे बूढ़ा तो देखी तो मुँह मिटकाए कहती हम, ए, वो आई गएन, चली गई। अरे बाबू, वो देख के जरतीन रहा थी। हाँ, हमहू तो ऐसे आए तो हमहू सब एक जरे, तोहका जरे जरे। ए बाबू, जब देखा तब बूढ़ा गरियावत रहा थी, का जानी कौने भिखारी के बिटिया है। हैं? हाँ। चला, कौनो बात ना, ने गरियावे दे बिटिया। दलिद्र एक बिटिया आटे, चली आए बाटू, ऐसे से बोलत रहा थी। हैं? हाँ, और अम्मा रे ठीक हैं बाबू? हाँ, सब ठीक है, सब भले हैं। चला बाबू, पैदल आया, थक गा होबे, जाई चाय बनाए के ले। नहीं बिटिया, परेशान जिन हो। अरे बैठा। नहीं बाबू, जाई लेत आई। नहीं बैठे, चाय वो ना, पानी उनी, चाय नहीं, हम लेके आवत ही। इतना हमार बिटिया मयात, हम रोकत रहे तबो चली गई चाय ले आवे। इतना ओकरी बाद का बताई हम। ले बाबू, पी ले। ले। देखत है, इतनी मस्त चाय बिटिया हमार बनाए है। हाँ बाबू, दूधवा ज्यादा डाल के बनाए। हाँ, भले है, ठीक है, चाहिए। तो बाबू, रहा, आज पनीर उनीर मंगाई, बनाए दी। नहीं बिटिया, हम रहब ना, चला जाब। अरे रहते नहीं बाबू, इतना दिन बाद आया है। अरे बहुत काम है। नहीं बाबू, आज रहा, सवेरे उठे त चला जाया, हम रोकब ना, जानत ही काम है। हाँ ठीक है। बाबू, हाँ? कहत रहे रहा, लेकिन अब चला जाए। काहे का? बूढ़ा के आवत है नैहरे से। और नमस्ते। नमस्ते। कहाँ गई, देखात ना आया हो बुआ? होइहैं कतहूँ, बैठा। बैठा। बैठा जाए। और का हाल है? ठीक है। कहाँ से आया भैया? ले ले। अरे हमार बिटिया है, वो कहाँ से आया? हाँ। तू कहाँ से आया? अब जौन यहाँ इनके सास उनके भतीजे। अच्छा, भतीजा। कहाँ गए बाबू? हाँ। अब जा, चला जा, नहीं देर होए, सधनो न मिले। जाई, चला जाई? हाँ। हाँ, सही कहा। बैठे रहा, झोलवा धर जाई, तो आई जा। हाँ, हाँ। चलो, धन्यवाद। और चाय पानी कैले है? हाँ। चलो, ठीक है। ये के हैं? ये हमार चाचा हैं। अच्छा। हाँ। बाबू। हाँ? जाई? हाँ, कहत ही। हाँ। जा, चला जा, आने दिन आए। ठीक है, आऊँ नवंबर वंबर तक। हाँ। हाँ, भले यहाँ सबको बिटिया रहा था। हाँ। देखत हो चाचा? देखत तो अही। जो पानियो ना पूछत उनका बाबू को, देखे चाय पियत रहन है, और ये पानियो के पूछत ना आया। सब लागत है अपने आपन है। हाँ, बुआ आ गए। बुआ नमस्ते। नमस्ते भैया, कब आया है? आए तो हमका वही के कम से कम 10-15 मिनट। ऐसे बैठा है? अब का करिए, जने बुढ़ऊ कानी के आ रहे हैं। अरे तनिक वो आ रहे हैं, हमरे पतोहियो के बाप है ना रहे। अच्छा। ऐसे रोज भीख मांगता है, पहुंचा रहा थी। हाँ। हाँ, कुछ हुआ है तो वो नहीं। अच्छा, यही तबे आवत रहे। हाँ, तो तनिक पुटकी उटकी दे दे थी, आवत थी चोरा लुकवाई के, वही बरे पहुंचा रहा थी रोज। कानी कौनो मांगता थी, असले आली पतोहियो हम। तो पनियो नहीं पाया पिए भैया। पनिया कहाँ पाया? देखे बुढ़ऊ चाय पियत रहने, आई ना, अपने बाबू कह दिन चला जा, देर होता है। और चली गई ना, अब निकरबे ना अब। अरे निकरी ना घर से। अरे दुलहिन, अरे हमरे भैया, अरे आए हैं, अच्छे चहिया बनाए रहू, ले आवा। बुआ जल्दी मंगाओ, बहुत भूख लाग गया है। हाँ भैया, हाँ मंगावत ही। अरे ले आवा चहिया, इतनी देर आए होइ गवा इनका सबका। आवत ही। अरे वैसे जिन आवा, चाय लेके आवा। और बुआ हाल चाल ठीक है? हाँ भैया सब ठीक है, देखत आ चहिया लेके हमरे महारानी निकरती नहीं है। और तबीयत पानी एकदम? सब बढ़िया है भैया। चला ठीक है, फुफ्फा का हाल है? ठीक है फुफ्फा। ठीक है। अरे अबू। कहाँ बा बुआ बे, इतना देर हो गया, आवत ना आया। जानता है भैया, आजकल सब आपे आपे देखत हैं। हाँ, ई बात है। चली आवा जल्दी। जा देखा बुआ, जल्दी लेके आवा, हमरे भूख लाग गया है। हाँ, जल्दी का करे लागत है? जा यार चाचा, फालतू चाचा यार, हियाँ बुआ के लाग बियाह कराए दे तू। तो का करी? का करता का? हम सब हमरे साथे बियाह कराए देते। काहे चौंकत है? और का, तोहरे साथे तो कराए दे। पागल। पागल का? अरे बुआ, तू पानी कहाँ गऊ? ले, का बा, पानी दाना पाया, हमार मन का तो भाग गया बहिन। पानी कहाँ अपने बहिन लाग गया, कह दे यार, तू यार। आवत होइहैं। अगर हमरे घर में करे होते, हमरे सथवा, तो आते हुए अपन देखत रहते, सब खाना पीना पौते। आज तो खूब उकरत है। का खूब करते? हाँ, मजा मौका पाए, यहाँ मजा लइ लिया। मौका का? हाँ। और ना तो अबहीं पानी उनी पाए होते और पतोह हमके हाँ, बुआ बियाह हमरे साथे करे होते तब देखते हैं। का बा चाचा, का बा? का बा? बुआ बियाहवा। हम भाग गया तो ऐसे जरे फोड़ा उड़ावत है। जानता मजाक करते, मजाक। हाँ, इतनी देर से उकरा हाँ, तबहिने से बोलत हाँ, अंक संक। अच्छा, हमसे बोल बजिन करे आप। ना बोला, बैठा रहा चुप मारे। हम ऊपर आपन। हाँ। बुआ आवा है, हम भाग गया। कानी का हुआ भुनुन भुनुन करे यहाँ। अरे कहाँ गऊ का चुल्हुआ तू तावत मूनत रहत हूँ? अरे चाय मांगत है 1 घंटा से, हमरे भैया हरे आए हैं, भतीज आए हैं हमारे। का करी, रहन ना चाही, ही बिना ना निकरे। अरे अबे बनाइत रहो हो, तोरे बाबू आ रहन तब। बनाए रहे तो नहीं, बिना एक कप बनाए दे रहे बस तनी से। दूध जितना रहन सबको बनाए दिए हैं। आए उनका दझड़ुक नाती तू निछान दूधवा में बने पियाए दू चाहिए, वो दूध के का रहन का? ए अम्मा, देखा गरियावा जिन। ए भैंसी गोरू दिन रात हम खटत ही, निछान दूध चाय पिए वो आई गए दलिद्राहू। का करी, हमरे बाबू आ रहे तो उनका चाय न पियाई? एका क्यों ना कहता चाय जे पियावा, निछान दूधवा में नाही पियावे के रहन चाहिए। अरे हमार भाई भतीजा हैं, वो का पी हैं? तू तो निछान दूध पी के दे दो। अरे अब संझा होत रही तो मैं ही बिना सब बनाए जाए, अबहीं सजो भैंसिया लागे तो। अरे अबहीं तो उनका कुछ चाही। का उनका तली तो काटिया तोहरे दू जने आए बाटे। का उनके चुकगरहन उछिंदी आए रही ही। अच्छा, तू हमारे बराबरी करबू, अब हमारे सास तू खुदे बन जाबू। तोहार सास ना बन जाब, हमरे बाबू अकेले आ रहे हैं, इतना हमका सुनाई जाऊ तू। जितने में दू जने खाइए ना, उतने में तोरे बाबू का अकेले लागत है। आय हाँ, बूढ़ा ना है मेरे बाबू तो खाइन नहीं है ज्यादा। आय का जनी, आधा किलो दूध रहा, चाय बने के सब पियाए दो, कहानी बतावत ये हाँ। हाँ, आधा किलो रहना भाई, रहा है, सचुआ बनाए दे, पी लेंगे। जितना दूधवा दूध ले वो सबका बनाए दे। बनाए दे बाटू, सब करे बाटू। आपे तू चिन्हत हो, हमार माटी है, तोहार सोना है। माटी है, सोना है, कचर कचर ना दे।